गए, बर्बाद होइ गए, हमार भाई तबाह होइ गए। गए हुआँ लव मैरिज कइ के आए रहा, लव मैरिज कइ के लइके आए। अब अपना हुआँ खेते में चला जात हैं और सारा सारा दिन उनका मेहरारू लगाए के वही मोबाइल पर, "हेलो, हाँ, हेलो, हाँ", ना जानी कहाँ बतुआवा करती। हमें तो लागत है कि जानो ई जैसे हमार भैवा घर से ही जात है खेतों, एके मेहररुआ लगाए के जानो नैहरवा कौनो से चक्कर है, बतुआत ही है। अरे बौरहू, ये जनतो नहीं है, ओका तो सोने के चिरई माने हैं। कहते उ ना कौनो काम करी और ना उ कौनो गलत काम नहीं करती है। हमार मेहरुआ बिल्कुल सोना है तो सोना बनाए रहो। अपन अपने देही में गड्ढा खोदाओ तो हमसे का मतलब है भाई, मना हो जौन करो। ये चक्कर इन्हें और समझा दे कि भैया रे, ओका छोटकी का या तो समझा ले और नहीं तो हमरे अगर कहूँ नाक कट गा तो एका जान ले ऊँच खाल हो जाई, तो हम दोबारा शादी करे ना जाब तोहार। कह दी, एक चक्कर बता दी, हमार फर्ज है जो ना अदा कह दी, और का। हाँ, समझाओ। कहा था हमार मेहरारू सोना होए, हमार मेहरारू सोना होए, हीरा होए, मोती होए, मोतियाई तुमका, तुमका, तुमका ना धनो जाई, धर्मो जाई तुमका। एका जान लियो, दिनों रात ऐसे बतवाई, और हमें लागत है नैहरो वाले साथे कोनो फुर हो जाई। छोटकना, समझा दी तब पता। ए छोटकना, भैया रे, कहाँ चला गए? का हो भैया? का होए भैया? हे प्रभु, हे दीनबंधु, तोहार गोड़ पकड़ ले। ई बताओ, खेतवा से कब आयो? अब्बे आए, जाते में खाए, बताओ। तोहार मेहरारू सारा सारा दिन मोबाइल लिहा, वही में पता नहीं का देखत है, पता नहीं का सुनत है, और झुरान बिल्कुल चली जाती, कैसे बतवाती, कैसे नहीं बतवाती है, हमें नहीं पता भैया। ओका संभाल लियो, और नहीं तो धनो जाई, धर्मो जाई, का जान लियो, समझो? जब तुका यह नहीं पता कैसे बतुआत ही। ओकरे नैहरवा के हो, तोहरे ससुरे कोनो करत है फोनवा, ओकरे नैहरे करत है कोनो, पता नहीं कौन। होई कौनो नैहर का यार और का, वही साथे नाइन मतता खेलत हुई तोहर मेहरारू। तू यार, जैसे हम पहुंची थे खेते हो, तो जैसे तू चिल्ला के शुरू हो जाता, अच्छा। पता नहीं का मेहरारू हमरे। नहीं, नहीं, ठीक है, बहुत बढ़िया। ये बताओ, तू खेतन चला जात हो, तोहार मेहररुआ के नहीं घर के कमवा करे चाहे, काहे नहीं करती घर के कमवा? तू रहते हो तो का करे घर कमवा? नहीं, आखिर तोहार मेहररुआ काहे नहीं काम करती भैया? मने हमार ससुर यही करती, दिन रात ना बेड दीन ही, दू ठो बक्कस दीन ही, अच्छा। तीन चार ठो आवा अटैची दीन ही, हाँ। एक घर कमवे करे करती। हाँ, वह गांजा, वह बकसिया खाई लियो, नहीं बेटा खाई लियो। बेटा तुरबो तो तू तुरबो, बकसिया में सामान रखे तो तोहार मेहरारू सामान रखे कि हम का तोहार बेटा वो खटीवा तूरे जाबे। काहे? तोहरे दोनों परानी तुरबो, हमें लेटत ना आयो ट्रिप है तू। लेटत हो। तो मने ई बताओ, उनका समझाए जो कि या तो ढंग से रहे, कोई मान मर्यादा के साथ तो रहे, और सारा सारा दिन यहाँ रह, ही, ही, सारा सारा दिन मेकअप किया घूमत ही, उनका बर्बाद करके भिखार कर दे दी। समझ तू का काहे दिक्कत होता है इतना? हम पैसा दी थे, मेकअप वो करत ही। का हो? तू का परेशानी काहे को? जब हम देखी थे तो हमरे करे जो सांप नहीं लोटत है हो। काहे के लोटत है सांप? यहाँ घर उल्टे सीधा बतुआत है जाते नहीं वाले से नहीं। उल्टा अपने घर में सीधा परिवार बतुआ। नहीं है, हम नहीं हैं। तो मैं तुझसे बतुआए हूँ। बतुआए ना। हाँ। लाज हया शर्म नाव के कोनो चीज होत है, जेठ जेठारो से नहीं कुछ चाही, पर्दा की ना चाही। ऐसे आई थे, जाई थे, खोखी थे, डिहारी थे, झोंटा खोले बैठी रहती तोहर मेहरारू। तो पहले ना देखा करो ना। का? ना देखा करो। हाँ, अँखिया फोड़ ले ना। खोल लिया करो। अच्छा, नहीं तोहार मेहरारू मने हुआ जनो कोनो राजकुमारी हो आई हैं। एक बात का जान लो भैया, तू जाओ छिंदरई करो और तोहार मेहरारू जाए छिंदरई करे, चाहे जिंदे माछी ली लो, हमसे हाँ। कोनो मतलब नहीं है। तब नहीं मतलब है तब का आए हो? जाओ। तब का जाओ। नहीं मतलब है तब जाओ। तब मने के खवावत है तुमका, के पहिरावत है, के पियावत है? मारब पब हम फूल जाबो का जान लियो। दादा रे बाबा, दुनिया से नहीं गोंडा से ले ले आए, मर मिठाई, रसगुल्ला और टिकिया, चाउमीन, बर्गर, तोरे मेहरारू खम खवाए हैं। और बतुआए को तो कोई दूसरे से नहीं निकाल निकाल बतुआए, दांत पर क्या है? तू बार बार खवावे धमकी ना दिया करो, ठीक है? अच्छा, तो तू ना समझो का? हम ना समझाइबे। वो ठीक ही जौन में रही, हाँ। हमें लिए ठीक ही जाओ। आहा, सोने के चिरई हो इनको। तब होबे देखो करे। नहीं टूट के कहूँ पंखवा गिर ना जाए, बड़की आई है। जाओ, मना हो जौन जाओ, तू जाओ खेते में मरो, और वहीं जाए हर भर मोबाइल पर मरे। और रोगाए गई, रोगाए, रोगाए ये सारा सारा दिन। तू कर कचिया हो, अच्छा। ठीक है, तू शुरू से ऐसे रहो, हाँ। और रह जाबो ऐसे। अच्छा। मन कहा जौन तू करो, हम ना जानी, तब ये तक खाए भैया। अरे बेईमान के रे, नहीं के नीक कहो तो करकचिहान, करकचिहान। तुमका चला जाओ तू, हम कहते हियाँ से नहीं, बिल्लू घटन ताकत हो। और उनका तो हम देखे कौन गत करम, उनका तो हम कहियो, कहियो न मारे, उनका पंप फूल गई तोहार मेहरारू तो कहो, अब रिजल्ट तुमका दिखाई पड़ी 4, 6, 9 महीना के बाद, तब तुम्हें पता चली आए हैं बड़के। तू छोट भाई हो तो हम तोहर बड़ा भाई है, कहते। अब तुम्हारे अगर निकल आए ना, एक पैसा तुका हम दे दी, तो तू कहे अब भूल जाओ कि फलाने तुम्हें 1 रुपया दे हैं। लगा लगा जो थूक दोनों परानी घर में गिने रहे रुपया, पता चल जाए। नालायक केरे नहीं कहीं।